बस कलुआ बस, अब तोर बहुत होइ गए, अब ना दौड़ा, अब ना दौड़ाते, अब ना दौड़ पाए, हमरे बस का नाई बा। बस कलुआ बहुत होइ गए, अब ते बताई दे, अब ते बताई दे, पैसा ते कहाँ चोरवाए धरे है, ते बताई दे। हे अम्मा, हम सही में बतावत है, हम कौनो पैसा नाई जानित, हम कौनो पैसा नाई चोराएन है तोहार, हम्मे एक्को रुपया के नाई पता बा अम्मा, हम सही में नाई जानित एक्को रुपया। हे दहिजरू क पूत, हे, हे, मुहा एरियन घुमाओ, एरियन घुमाओ तनका मुहा। तोहरे मौती में किया परे, उखई परे, धसेव नाई तू, तू अपने घर ही में डाका परे के रहा दहिजरू क पूत, हैं? वो अबा गाड़ू नहीं के, हैं? ते कहाँ पैसा चोरवा है बड़की जिज्जी, बता, बता, ने पकड़ बुलबुलिया, अब तोहारी पटका भले तोहर कचिया छितराई जाई। बता, बता, ते कहाँ पैसा चोरवा है, बता। हे अम्मा, हम सही में बतावत है, हम नाई जानित है अम्मा, हम कौनो पैसा नाई चोरान है बड़की अम्मा के, हम सही में कहत है, हम गंगा माई किरिया खाए कहत है, हम कौनो पैसा नाई चोरान है अम्मा, हम्मे छोड़ दे, तोहरे लोग हमरे ऊपर झूठे, झूठे, झूठे हमरे ऊपर शक कर दो, तोहरे लोग, हम कौनो पैसा नाई चोरान है अम्मा। ये ललकी, ये हम दहिजरा का पूते ऐसा नाई बताई है, ऐसा नाई बताई है दहिजरा का पूते, पकड़ के झटवा पटक दहिजरा का पूते के, पटक, पटक एक दाई, अब देख कैसे बताई है। बता दहिजरा के पूत, बता, बतइबे कि पटकी, पटकी उठाए, बतइबे कि नाई? हे अम्मा, हे अम्मा, हम सही कहत हई अम्मा, हम समय माई किरिया खाए कहत हई, हम नाई रुपया केहू चोराए रहे, हम सही बतावत हई, हम कौनो रुपया नाई चोराए रहे अम्मा। तहू है जिज्जी, खाली कलुआ के पीछे पड़ल है, हे का दहिजरा के पूत, हे का, हे का मुसवा पकड़ता, मुसवा पकड़। हे काका, एहरियन मुड़िया घुमाओ तो तू, दहिजरू का पूत, एहरियन मुड़िया घुमाओ। हे दखिनहा चाची, हम्मे छोड़ दियो, हम्मे छोड़ दो दखिनहा चाची, हम कौनो रुपया नाई चोराए ना दादा। अरे हम्मे छोड़ दियो, अरे हमरे मुड़वा में के बरवा उखड़ गए दादा, हम्मे छोड़ दियो। ले छोड़ दिया, अब बता दहिजरा के पूत, बता, बता तो हम बड़की जिज्जी रुपया कहाँ चोराए धरा, बता, बतइबो ना तो दहिजरा पूत ही पकड़ के नहीं, पटक में लगे छितराई जाबो कोहड़ा यस। नहीं बताई दियो तू, बताई दियो कहाँ धरे हो दहिजरा का पूत अलुअर। हे दखिनहा चाची, हे दखिनहा चाची, हम थोड़े नाई जानित कौनो रुपया, हम कैसन होला रुपया आज तक देखबे नाई किहन दखिनहा चाची, हम्मे छोड़ देव, छोड़ देव हम्मे दखिनहा चाची। अरे मोरा मैया, हमार कुल रुपयवा एन्हन लाई लिहिन दहिजरा का पुतवे। अब हम सोनमा का हरवा कैसे गढ़ाइब दादा? अरे हमार कनफुलवा टूटि गया बा, हम कनफुलवा कैसे खरीदब दादा? दहिजरा का पूते हमार कुल पैसवा चोराइ लिहिन दादा, उखरी नाई परी, यानी कि मौतिन किया परि जाए। आ जा जिज्जी, तू तो और बड़की नौटंकी है, मार के तुरंत रोना धोना तू नाध देलू दादा। तोहरे और नाई कौनो सबर संतोख है। रुकबू 1 मिनट, अगर एन्हन दहिजरा का पूते लिहे होइहैं तो एन्हन दीहैं, दीहैं, एन्हन जइहैं कहाँ दहिजरा का पूते नाई दीहैं तो हो। आय, तू सबर करो थोड़े, तू सबर करो थोड़े जिज्जी, तू खाली थोड़े सबर करो, ठीक बा? एन्हन दीहैं नाई दहिजरा का पूते अगर लिहे होइहैं तो दीहैं, दीहैं, रुको। अरे अब हम का बताई गे ललकी, हम एकदम सबर किहे बाटी। ये हमार मना कहत बाटे, कटहवा बसवा लाग दहिजरा के पूतन के यस मारी, यस मारी, हगी हगी मारा दहिजरा के पूते के हमार पैसा चोराई लिहिन। अरे बाप, हम हरवा कैसे लेब दादा? हे कलुआ, हे, हे कलुआ, ईमानदारी से पूछत है अबे, शराफत से पूछत है, बताई दे, बताई दे कहाँ बा? हे अम्मा, हम तोहरे खून होई और तुम्हें अपने खून के ऊपर भरोसा नाई बा? हम सही बतावत है अम्मा, सही बतावत है हम, हम्मे कुछ नाई पता बा अम्मा, हम्मे कुछ नाई पता बा, हम कौनो रुपया नाई चोरवाएन है अम्मा। करे दहिजरा के पुतवे, जब तोहरे रुपया नाई चोराओ तो दरुइया और मुर्गवा कहाँ से लाइ खात रहो, बताओ, कहाँ से लाइ खात रहो? हे बड़की अम्मा हे, हैया, हैया मुसवा भैया के राशन मिला रहा, कोटा के, कोटा के चाउर मिल रहा, उहे बेचिन है, वही के रुपया मिल रहा, वही के रुपया सारा। बड़की अम्मा, हम तोहार रुपया नाई चोराए हई। करिए दहिजरा के पूत, करिए, ते कोटा के चाउर बेचबे, ते कोटा के चाउर बेचे है रे, हैं? ते कोटा के चाउर बेच के तुम दारू और मुर्गा खा लो रे। चल तोरे माई घरा कहीं पर चल, अब देख, अब देख तोर कस गोड़वा हड्डिया टूटी, दहिजरा का पूत नहीं के, कोटा के चाउर बेच के तू मुर्गा और बियर पियत रहे दहिजरा के पूत, हैं? हे नाई दखिनहा चाची, अरे नाई दखिनहा चाची, कल्लू झूठे कहते, हम कौनो कोटा के चाउर नाई बेचे रहन चाची, अरे हम कौनो कोटा के चाउर नाई बेचे रहन, उ पैसवा कल्लू ला रहन, कल्लू। करे कलुआ, बता दहिजरा के पूत, ते कहाँ पाए रुपया, ते कहाँ पाए रुपया, बता, ते कहाँ से लेके आए दहिजरा के पूत, बता, बता कहाँ से लेके आए? नहीं बतेबे दहिजरा के पूत, तो तोरे बाप खान तो हम बम्बई भेज देब कमाए का, बता, बता कहाँ से लेके आए ते रुपया? हे नाई अम्मा, हम नाई रुपया लेके आ रहे हैं, ये मुसवा भैया लेके आ रहा है, मुसवा लेके आ रहा है, सारी झूठ बोलत बाटे, ये रुपया लेके आ रहा है, हम नाई लेके आ रहे हैं। ये ललकी, ललकी रे, ये हम दहिजरा के पूते ये सनाई कबूली है, ते जा, ते जा तनका रसरा लेके आ तो, रसरा लइके आ, दहिजरा के पूतन कहीं पाँव में बांध के लटका, तब इन्हन कबूलिहैं। जा लइके आ तो, लइके आ तो। रुक जा जिज्जी, रुक जा, रुक जा, लइके आवत है, रुक जा। हे कलुआ दहिजरा के पूत, हे जन देख, हे जन देख रे दहिजरा के पूत, हमरी वजन देख। देख ले, अबहिन तोर खैरियत बा, बताई दे, बताई दे तोहन रुपया चोराए कहाँ धरे हो, बताई दे, बताई दे, हिन सलामत है दहिजरू का पूत लोग, नाहीं तब अब्बे मुँह भर माटी ही खाए के लोटबो दहिजरू पूत, अब तब छोड़ब नाहीं, बताई दे, बताई दे ना, अब्बे लइके आवत बा रसरा ललकी, बताई दे। अरे अम्मा, हम सही में कहत हई, हमरे लोग कउनो रुपया नाहीं चोराएन है तोहार, हमरे लोग सही में कहत हई, हमरे लोग के छोड़ दियो। मतलब कि तोहन नाहीं बतइबो ना दहिजरा के पूते, नाहीं बतइबो ना? ना बता, ना बता, तो कहो ना बाद में दहिजरा के पूत लोग। काहे रे तोहन अपने जीव के विपत करावत हवा? बता नहीं पावत हव? बताइ दे दिया कहाँ रखे तोहन रुपया, बताइ दियो। हे चाची, हम सही में कहत हई, हम नाई जानित, हम नाई जानित कवन रुपया रहा, कैसन रुपया रहा, हमरे लोग नाई चोरान चाची, छोड़ दियो। ले जिज्जी, ले, ले, ले यहाँ रसरा ले, बांध, बांध दहिजरा के पूतन के बांध ही। दखिनैया, ये दखिनैया, लटकवा तो, लटकवा दहिजरा के पूतन के ही, लटकवा, लटकवा दहिजरा के पूते, तब इन्हन कबूलिहैं। रुक जा जिज्जी, रुक जा, रुक जा, यहाँ के अब हम चर्बी उतारत है, रुक जा, रुक जा, चर्बी आई गया इन्हन दहिजरा के पूते, चोरी कइके और सीना जोरी करत है, कबूलत नाहीं है, बताओ, रुक जा, रुक जा जिज्जी, रुक जा। ला जिज्जी, ला, एक रसरा हम ले, ला। ले, ले दखिनैया, ले। अब कबूल दहिजरा का पूत, अब कबूल, अब कबूलबे कि नाहीं? हमार रुपया तोहन कहाँ चोरवा है बता, अब कबूलबो कि नाहीं? दहिजरू का पूत लोग, कबूल, कबूल। अरे बड़की अम्मा छोड़ दे, हमरे चक्कर आवत बा। अरे तोहन अम्मा उल्टा उल्टा देखाती है दादा। अरे अम्मा छोड़ दे, हमरे आँख से पलकिया उठत बाटे, ऐसे नीचे लग जात बा दादा, हमें छोड़ दे, हमार मुड़िया सन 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 करत बा, छोड़ दे रे बड़की अम्मा। छोड़ दी दहिजरू पूत, छोड़ दी। बता, बता, बड़की जिज्जी के पैसा कहाँ चोरवा है? बता, बता, बतइबो नहीं तो दहिजरू पूत आज से सजवा भर तोहरे लोग के बिना खाना पानी लटकाए रहब, बताई देत हई। नहीं तो इज्जत ये तने बा, बताई दियो, बताई दियो तोहरे लोग, बताई देत हई दहिजरू पूत लोग। अरे अम्मा, अरे अम्मा, ते तो छोड़ दे, हम तोर बेटवा होई, हम तोर बेटवा होई अम्मा, हम्मे छोड़ दे दादा, हमार कुल उल्टा उल्टा देखात बा दादा। अरे बड़की अम्मा, ते तो कम से कम मानी जा, तोर रुपया हम नाहीं चोराई दादा। रुपया तो तहीं चोराए है दहिजरा के पूत, रुपया तो तोरा नहीं दोनों चोराए हो। अब भलाई इतने में बताए तो रुपया कहाँ धरे हो दहिजरू पूत, और नहीं तो ऐसा तोहरे लोग के हम संझा भर लटकाए रहब आज ही, बताए देत हई। अब नहीं तो बताए दियो, बताए दियो दहिजरू पूत तोहरे लोग। कबूल रे मुसवा, कबूल, कबूल दहिजरा के पूत कहाँ धरे है पैसा, कबूल। नहीं कबूलबो तो दहिजरू पूत, लाइ लठिया दई तोहरे मुँह में पेल देबही ना रे, बताए देत हई। ये दखिनैया, दखिनैया ये, ला, ला, एक ठो लाठी ला तो। रुक जा जिज्जी, रुक जा, लावत है, रुक जा। देख ले मुसवा, देख ले, अबहिन तोहन के सलामती बा, बताई दे कहाँ बा, कबूल दे, नाहीं कबूलबो दहिजरू पूत लइके जा बाटे ठेका आना, अब लइके आवत बा दखिनैया, मार तोहरे लोग के मुँह फाड़ देत हई हम, रुक जा, बताई दे कि नाहीं, बता। ले जिज्जी, ले, ले, ले आ, ले। अब बता रे दहिजरा के पूत मुसवा, कबूलबे कि नाहीं? अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, हम्मे छोड़ दियो, हमरे लोग नाहीं चोराए ना पैसा, छोड़ दियो, छोड़ दियो बड़की अम्मा, हमरे कुल उल्टा उल्टा देखात बा, हमरे उल्टी आवत बा, छोड़ दियो, नहीं तो मोटको तोहरे ही मुँह पर उल्टिया हम कई दिया, छोड़ दियो। हे का दे दहिजरा का पूत के बडर बडर बोलत बा, हे ला तो ठेकवा, ठेकवा ला तो, हम मोटकी खात बा दहिजरा पूत, हे ला तो। ले जिज्जी ले, बहुत बोलत हो दहिजरू पूत, बहुत बोलत हो, रुक जा, रुक जा। बोलबे दहिजरा पूत बोलबे, ऐसा हुर देब तोरे मुँह में, हुर देब ऐसा पकड़ के ये ठेकवा तोरे मुँह में, समझे कि नहीं दहिजरा का पूत? आ थू, थू, अरे, अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, कान का कुल लाग है, कुल हमरे मुँह में लाग है, छी, छी, थू, थू। हाँ तो दहिजरू पूत लगा फिर मुँह में लाग है, ठीक बा? अब कबूल दियो इज्जत से, कबूल दियो नहीं तो बे, अब ही ठेकवा लइके तोहरे दोनों जने क हड्डिया तूरब अब्बे, हम बताए देत हई, नहीं कबूल दियो, कबूल दियो, नहीं हे ला तो जिज्जी, हम्मे दे तो ठेकवा। अरे नहीं रुक जा, अरे रुक जा, रुक जा ललका चाची, रुक जा, रुक जा, हम बतावत हई कहाँ बा, रुक जा, रुक जा, हम बतावत हई। हाँ बता, बता दहिजरा पूत पैसा कहाँ बा, बता। अरे, अरे चाची, जानती हो, कल्लू कहिन कि इनके अम्मा इनसे पुछियाही छोड़ लिही है, यही नाते ये कल्लू कहिन कि बड़की अम्मा का कुल रुपया चोराई लेब हम, तब यही नाते प्लान बनाए रहे और कुल रुपया चोराए रहे, और हम रुपया चोराई गए, हम धरे है, हम धरे है बड़की अम्मा, हम्मे छोड़ दे, हम धरे है, हम लेके आवत है, हमें छोड़ो। ठीक बा, ठीक बा, उतार थे दहिजरा के पूत, जा लेके आ, जा, जा लेके आ दहिजरा के पूत। हाँ, छोड़ो हम्मे, हम्मे छोड़ो, हम लेके आवत है, छोड़ो। जा दहिजरा के पूत, जा, जा रुपया लेके आ, जा, जा कहाँ धरे, जा लेके आ। हाँ, जात है बड़की अम्मा, जात है, जात है, रुको, लेके आवत है, जात है। अब करे दहिजरा का पूत कलुआ, कि इतना किरिया गौरैया कुल खात रहे, आए खात रहे नाई चुराही, कहाँ से निकरा मुसवा के लगे रुपया, बता, कहाँ से निकरा? हे अम्मा, हम्मे माफ कइ दे, हम्मे माफ कइ दे अम्मा, तोर रुपया तो मिल गया ना, हम्मे छोड़ दे, हम्मे छोड़ दे बाऊ, हम्मे छोड़ दे। छोड़ दे दहिजरू पूत, तुहे छोड़ दी, छोड़ दी, आए? हाँ अम्मा, हाँ, हम्मे छोड़ दे, हम्मे छोड़ दे, दे तो बा मुसवा पैसवा, छोड़ दे। दे दे ना दहिजरू पूत का, दे दे तब बतावत है, दे दे पहिले पैसवा। पैसवा मिले दे, वनहू दहिजरू पूत अबहिन लटकी है, वनहू लटकी है अबहिन, मिले दे पैसवा। लियो बड़की अम्मा, लियो, लियो तू अपन रुपया लियो दादा, अब आज के बाद नाई चोराई, माफ कइ दियो हम्मे। हे लो दहिजरा पूत, हे लो, अब नाई चोरइहैं, अब नाई चोरइहैं। दहिजरू का पूत लोग, हम चोरावे माफ कर ना दे तोहरे लोग का, ठीक बा? आ ये ललकी, ललकी ले, तू दहिजरा पूत के बांध के लटका दे, अब चल हमरे लोग, चल, बांध के लटका। अरे हे नाई बड़की अम्मा, हमरे सहेली ऐसा ना करो, तोहरे लोग हमरे सहेली धोखा करती हो, लाइक पैसा दे के तब बांध के लटकावत हो। दहिजरू पूत, चोरी करे सजा हुआ, ठीक बा? चोरी करे सजा हुआ। अब ही लटकाओ, ही लटकाओ। ले जिज्जी ले, चल होई गया, चल, चल हमरे लोग, चल। चल, मरे दिही दहिजरा पूतन का, चल, चल हमरे लोग, चल। जा सरऊ मुसऊ, देखियो, देखियो हमरे लोग के सहेली धोखा होई गया। सरऊ तोरे पचल नाई, तू बता दियो तुरंत, लियो, लियो उल्टा लटकाओ ही सरऊ नहीं के। यार कल्लू भैया, हम्मे नाई पता रहा कि हमरे सहेली धोखा होई गया, हम ऐसा नाई कही भैया। अरे हम्मे नाई पता रहा बाऊ। हे भैया लोग, देखो हमरे लोग के सहेली तो धोखा होई गए, लेकिन तोहरे लोग ऐसे भैया के सहेली धोखा ना कियो, ठीक बा? वीडियो देख लिए हो, अब वीडियो पे लाइक करो, कमेंट करो, और अजय भैया का चैनल सब्सक्राइब कर लियो, ठीक बा? अजय भैया चैनल सब्सक्राइब करो, जल्दी से जल्दी सब्सक्राइबर पूरा करो भैया लोग। हाँ, तब अजय भैया खुश होइहैं, तब नीक नीक वीडियो बनाई दिहैं तोहरे लोग का। हाँ, हमरे लोग तब उल्टा लटकल है, हमरे लोग का करी, हमरे लोग का कौनो चौवा नहीं चली। हाँ, अब जो भला आदमी आई जाई खोल के उतार दी तो ठीक बा, नाहीं लटकल है। अब का करब भैया लोग? हाँ, लेकिन तो लोग चैनल सब्सक्राइब कर लो भैया लोग।